ए छोटका, देखा, ई वाला ईंटवा सही बा? नहीं दीदी, ठीक तो नहीं कौन सही बा? तब और अगर और अगवा चलो, देख लियो। चल देखी तो। हाँ, देखो और हटो। हमें तो ई सही लागत बा बहिनी। कौन तू देखा थी, ई सही बा? उनका देख लियो, हुआँ जौन बा। हुआँ कहाँ यार, इतना बढ़िया बढ़िया ईंटा बा, का जानी का इनके सन हुआँ देख। का बढ़िया बा दीदी, तू। हमें तो यही अच्छा लागत बा। जा अरे दीदी, भक्ति का जानी कैसे बा। ईंटा है ऊपर से निकला। ईंटा का भाई भाई? ईंटा है, पहले ये बताओ। का भाई बा बहिनी? अरे ईंटा घर बनवाए के ताई बढ़िया, हमसे पूछा, इतना बढ़िया ईंटा लाल अच्छा लागत बा, ये देखा, ये अच्छा। अरे वो पीला ईंटा हुआ, का कहती ना ये पीला है? टेक्नोलॉजी। और का, देखा तो कच्चा मा बाटे। अरे हम जौन भट्ठा मालिक से यही लेवइया। बाप रे। ये ईंटा पसंद करे आया है। का भाई भाई? इनका पैसा फूका आवत है और का आवत? पैसा फूका सबसे ज्यादा ये हमका बोला। ये और पारे आए हो तो सही सही ईंटा दिया। हम हाँ आवा देखे रहन, मुँह बहुत बढ़िया ईंटा बा। अरे इधर के ईंटा सब बेकार बा, ये ईंटा बढ़िया लागत बा। नहीं, हाँ, हाँ, वाह, देखा, खूब बढ़िया तू अपना मन के करे के बा, तू कहीं आई। चला देख। वही जाती है, पीला ईंटा। वो कहीं चला देखा जाए। ई ईंटा बा, ई ईंटा सही लागत ई वाला ना, ई तो जानी था कि जौन का कहतिन टेढ़ मेढ़ रहा है। ई गोड़िया वाला ईंटा हुआ, देखो, ई वाला, ई। ये देखो। हाँ, ये देखो, ई चट्टवा कतना नीक बा, देखो। देखो, चट्टवा देख के ना जाओ दीदी, ईंटवा के मजबूती देख के जाओ, तू काहे का दिमाग चढ़ी बा? ईंटा ही बढ़िया बा, हमार कहा मान लियो, चाहे जेसे तू पूछ लेबू, चाहे उ मिस्त्री से पूछ लेबू, ईंटा इहे बढ़िया बा। ई वाला? हाँ। चलो देख, का जनी का तोहरे सन देख देख मार। तू का तो सिर्फ रुपया निकाल के तू का अरे हम ले ले जाइत रहनी के बा यहीं से। हाँ, तब मकाना बढ़िया बना बाटे। का भाई बा? इतना बढ़िया बा, ई देखो। ईंटा देखो। ईंटा बढ़िया। और ई करिया करिया बा। करिया ना, नहीं, लाल बा। हाँ। हाँ। तू का का पता बा? ये, ई वाला निक ना बा, ई वाला? हाँ, ई वाला बढ़िया बा। ई ईंटा बढ़िया बा। निक ना ना। अब तू मनबे ना कर। चल थे, हम भट्ठा मालिक के लगे फोन करब। हाँ, भट्ठा मालिक लगे फोन कर लियो। हाँ, ईंटा बाबा, अब चाहे पूछ लो, और यहाँ तो ये बताइए। हाँ, चल थे, हम जौन मोबाइल निकाली थी। हाँ। फिर मालिक के लगे फोन करब जान। हाँ दीदी, कह लियो। हाँ, बतिया लियो। ठीक बा, नंबरवा देखी पहले ही माँ। सौदा लिए तो बढ़िया लिए के चाही, तू का तैसे कौनो चीज पठाई दिया लिए का? हाँ भैया। हाँ, बताइए। भट्ठो पे भैया? हाँ है, क्या हुआ? है? अरे भैया, चला आवते, हमरे जौन बा तीनों जनी आए रहन, देवरान जेठान ही भट्ठा पे ईंटा लिए। हम कही थी नीक बा, हम तो लैले आपके यहाँ जाबे करी थी। हम कही थी नीक बा, ये सब कहा थी नीक बा, एकदम हम कंफ्यूज है भैया। अब कैसे का होए? अब वो देखा जाए हरिया कि ना आवत है नहु। हाँ? सुनिए, कुछ देर लग जाएगा। कुछ देर में? नाही, ज्यादा देर ना लगाओ भैया, ना तो हमरे सब चला जाब। मेहरारू मेहरारू आ हई, केहू अस आदमी तो आए ना बा। अच्छा ठीक है, आ रहे हैं। हैं? आवत है? अच्छा हाँ, आ जा भैया, तो आ जा, रेट ओट पता चल जाए। अच्छा। ना तो ये सब भैया घर जाब तो बहुत बोली। ठीक है, आप 5 मिनट रुकिए, हम आ रहे हैं। 5 मिनट में आवत है? अच्छा हाँ, आ जा भैया, आ जा, आ जा तुरंत। कुछ देर बाद। हाँ, बताओ, का दिक्कत? नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते भैया। भैया, ईंटा लिए आ है, ये सब यस मार का चाहिन करे हैं, और रेटो वेटो बता देते हैं। ई अवगल है, अवगल के 16,000 बा रेट चलत बा। 16,000? हाँ, 16,000 इस समय चलत बा। और जौन बाटे का कहथिन मीठा का? मीठा के लिए खोई तो 14,000। और पीला लिए तो? पीला 12,000 बा। अरे भैया, हम तो 14,000 में इहो लेके रहनी है, निकवा ईंटवा। अरे, जब चलत रहा तब चलत रहा 14,000 बा, अब मौके 16,000 तो तोहरे खेस न ले जाई हमरे सर। अब ये का आप सब जौन समझाए। ईंटवा ले जाब आप, खेस कुछ रेटवा लेकिन कम कर दिया। अब 100-200 कम कर दिया, उससे ज्यादा कम 100-200 ना, एक आध हजार तो कम करा। एक आध हजार ना, 500 रुपया नहीं कम कर दिया। भट्ठा जे दिया रहू, देख लिया ये। नाही भैया, कम कर दिया, आज हमरे सोना है। हाँ, वो तो हमारा मालिक वालिक आए ना, हमरे संग जाए काम पे। वो कौन ईंटा है भैया? वो आटे का कहथिन, पीला ईंटा है, पीला। हे हाँ दीदी, पीलो ईंटो ले चले। हाँ, सही लगाई दिया रेटवा जाने। सही रेटवा लगाया है बस अब। अब एक आध हजार हमरे सोन आई, हमरे सोन के बात रखा, एक आध हजार कम कर दिया। अरे ठीक बाटे, 500 कम कर दिया, हजार ना कम कराओ, ज्यादा हो जात बा। तू एकदम जौन बाटे ईंटवा जाए, तोरा ईंटवा ना जाए। मालिका को मालिक हो गया। नाही, नाही। ठीक बा, बताओ, ई कौन ईंटवा भेजवावे के बाटे? भैया, लइ जाए के तो रहा हमका दोनों में का ईंटवा, लेकिन घरे पहुँचब तब फिर आपको बताई। ठीक बा, ठीक, ठीक। जैसे बताइए हाँ, ना होए तो ऑफिसिया पे आ जाओ। नहीं, नहीं, ठीक बा, ठीक। जैसे बताइए। ठीक भैया। ठीक। अगले दिन। ताई गए रहन है, तब मलाह ना रही, मलहिन भैया है, जानी हूँ है। दिन चक्कर में रहन, लेकिन नहीं भैया थे। भैया नमस्ते। नमस्ते। भैया, तोहरे भैया नाही? नहीं है, नहीं, ओके बताओ। वो नहीं तो मारा हूँ ना, वो है, तो ईंटवा के मतलब पैसा उतना ही बतिया कर रहा है, कुछ कम करबा? अरे, अब 100-50 कम कर रही है। 100-50, तू तो बोला ना, वो रोजवा जौन बाटे, 500 कम करे कह रहा था, 150 का था। अरे, ओकरे बाद आप दिखाई नहीं पड़ी, बतावे, कब कर दिया जाए। हाँ, तो जो वही, मतलब, तीन वाला चाहिए, ओगल वाला चाहिए और मीठा वाला, पीला ना चाहिए। अच्छा, अच्छा। हाँ, रखा रहा पहले ईंटा, नहीं वो भर उठुआ। चलो, तो ठीक है। फिर बिहान गिरवाई देवा। गिराए उठी। 6000 वाला गिरवाई दिहा। अच्छा। ओगल। हाँ। और का कहथिन, 4000 मीठा। 6000 ओगल। हाँ। 4000 मीठा। मीठा। ठीक। ना, गिरवा दिहा। कै बजे गिरवाबो भैया? कै बजे गिरवा दी? गिरवा दो वही 10 बजे तक पूरा। चला ठीक है, गिरवा दी। पूरा गिर जाए? गिर जाएगी। हाँ। तो कौनो पैसा लेकिन कुछ कम कर दे भैया। अरे आप कितना चाहिए बताओ तो। अरे 1000 रुपये तो कम करा। चला ठीक बा, कम कर दिया। बस ठीक बा, जाई तब? ठीक, ठीक। ठीक है।